मोटकी, ओ मोटकी। देखत यह बहिनी, हमार पतोह अपने मन के यहाँ एक्को गोहराए सुनतिउ नाय ना। यस जीव जरि गा बाय हमार पतोहन से कि काव बताई हम। का जनी काव करती हैं भतार काटो, सुनतिउ नाय ना। मोटकी, ओ मोटकी। अरे का आय अम्मा, हमार गोहराए डारती है, चिंचा पहुड़ो बैठा भारू कइ दे बाटो। चिंचा पहुड़ के आराम करत रहन, खाए पे रहन, मारू भारू कइ दिहो। मोटकनो हो, आजकल पहुड़े के दिन आई। चार दिन का टहल बूत है, टहल बूत कइ लिया त अपन सोयो। ठीक है बूढ़ा, ना सोउब बस। का करे कहे कहे इतना गोहरायु हो? आ हुआँ मशीनिया के हँसिया लान सुबरही धान कटे बटे कि ना कटे बटे, वही जुनिया जाए कहे बेरन कतरे जानत यहाँ घर के काम निपटाइ लिए कि सोवे पहुड़ के। ई बतावा अम्मा, कुल कमवा करे के का मोटका यहाँ? और ललका दखिनहा बाटी, उनहु तो कह सकत ही कि हमही करी सब। देखत यह बहिनी, इनका मोटका नौक करे कही थी, तो ये जवाब देइहैं, जनी ललका ना वहाँ, उनका कहा तो वही जवाब देइहैं। और दखिनहा भाई चार दिन का आई है बियाह होई के, बतावा, ओका बहिने से हम बहिरे काम में निकारी? इनके से दुइनो जनी के शर्म ना लागत है, इनका दुइनो जनी के पहुँचते हम ना निकार देन बहिरे। का रे मोटकी, मोटका ना हो, बियाह की आई हो, एक साल तुमका हम घर से बाहर ना निकारे हैं, हैं? और वैसे ललकना को ना निकारे हैं, तो वैसे दखिनहा तो आए हमारी ताए, ओका काहे ताए पटैती करती है, वो एक साल घर से बाहर ना निकले, ठीक है? हाँ ठीक है बूढ़ा, फिर हमहू सुबेरे गए हैं बेरन लगावे, आ हमहू थकी यही, आ ललका घर अहिन मनई मनई गोहरा ओनही जाए काटे कोयर, आ दखिनहा खाना बनाए हैं, ललका घर में बैठिन तो हैं, उनका ना कह पावत यहाँ कि जा ललकी काट ले कोयरवा। देखत या बहिनी, एक मोटकी के केस पटैती करत है। हाँ हाँ बूढ़ा, हमका तो कहबे करबो, आ ललकी कह के देखा। तो कहा भैया ललकी, का ललकी के छोड़ब? तो कहा तू ना बूढ़ा, गोहरावा। ललकी, ओ ललकी, सुनती ना है ना, घर में से निकरबे न करिहैं एक्को। देखियो बूढ़ा, हमका बहुत कहा थू, ललकी ना सुनती है। और तू चुप रहा मोटका ना, तू नवई बोला। ललकी, ओ ललकी। का ओए अम्मा, काहे इतना गोहरावत है? अरे नाही हो दखिनहा, तुमका नाही गोहरावत है, ललकई कहाँ गए? अरे अम्मा, वही घर ना है ना ललका बहिनी, गए हैं वही मशीनिया कोरिया गई ही, उनका होई गए को घंटा गए। देखियो मोटका ना, जौन ओकर पटैती करती है तू, मशीनी के ओरी गया है, एकरे माने कोयरे काटे गया है, इतनी दिमागी है। देखती है बहिनी, मिल गा बुढ़िया के मौका बखाने के ताई। अब काव बताई बहिनी, ये बुढ़िया के हाल तुमसे, हम अकेले चाहे हाड़ पहाड़ टेल डाई, हमार बखान कभौ नाय करत। और ललकी किंचम मशीनिया कोरिया चली गया है, दखिनहा बताई दी, तो देखती है, चाहे काटे हुए चाहे ना काटे हुए, कौनी मेर कहीं बूढ़ा भतार काटा। मोटकानो वही का मुँह घुमाए के मुनुन मुनुन करती है। अब फालतू वही मुँह घुमाए के मुनमुना ना, जाए के देखा ललकी गया है, कोयरवा काट गई हुए। हाँ ठीक है बूढ़ा, वो कोयरवा काट रहे हैं जाए के, हम सुबेरवा गए रहन बेरन लगावे, वही घामे में मरी यही दोपहर भर। फिर पटैती की हो तू मोटकानो, जाए के देखा सीधे, वक्त ही ना छांटा खड़े खड़े। आ जात ही बूढ़ा, का अतना रोबाती है। देखती है दखिनहा, भगवान कौनी मेर चढ़ा है। अरे हाँ तो अम्मा, सही कहत है, बड़ा बादर उठा बाय। एक ताई बताए देत ही, सोयू ना, बुंदिया उंदिया लागे, जौन खटिया मचिया बाय दुआरे सब टार के धई दिहू घरे में। झाड़ू वाड़ू धई बाय, छपरा सब उतार के अंदर कैलू, नहीं भीज जाई। ठीक है अम्मा, धई देबे, सोब न जा तू। ठीक है, जाई देखी तो। आँखों में नींदे न दिल में करार, आँखों में नींदे न दिल में करार, मोहब्बत क्या चीज होती है यार, मोहब्बत क्या चीज होती है यार। कभी बेरुखी तो कभी इंतजार, कभी बेरुखी तो कभी इंतजार, मोहब्बत क्या चीज होती है यार, मोहब्बत क्या चीज होती है यार। देखत या बहिनी, ये भतार काटा आए के हियाँ न जाने कौने यार दोस्त का याद करत हैं। बतावा बहिनी, सुबेरे से हम गए रहन धान लगावे, हमार गिनती नाय ना। देखत या, ये भतार काटा किंचा मशीनिया के वरिया चली आई, अब बुढ़िया जान गए, तो देखियो कौन मेर बखानी सी। रहा बूढ़ा भतार काटा, आज मौका मिला बाय, जवन लड़की के बखान करी हो तो। देखियो बहिनी, अब हम काव करी थी। आगे के वीडियो बहुत मजेदार होए वाला है, आप सभी वीडियो में बना रह जाए। हमरे मुड़वा में जैसे केहू सुहरावत है, बड़ा नीक लागत है। लइ लिया मजा ललकनो भतार काटो, सुहरावत ना है ना हम। हम पे देखियो बुढ़िया के बलाए के, तोहरे जीव का जान हम गत कराई थी। खूब मजा लइ लिही बहिनी ललकनो भतार काटो। अब लावा गोहराई इनका। ललकी, आई हो मोरी मैया, ये तो बड़की जिज्जी है। अब का है बड़की जिज्जी, का है गोहरावती है? ललकनो हो, तू मशीनी में आई है चारा काटे, हिया पहुड़ के आई है अलहरा गावे। अहे बड़की जिज्जी, का करी, एका मशीन में काटे कहे तो मर जाई। आई हो मोरी मैया, इनके बहिनी देखती है ललकनो के। कौनी दुगुनी में ऐंठतिया है, ए? ओ अहिरिया का बोलत है बड़की जिज्जी, अहिरिया बोला हमसे जौन बोले क होए। अब बोलब तो हइये, ललकनौ का तुमका डेराई जाब। आ हुआँ गंगारामवा केरे मा, सुबेरे गए ही हम बेरन लगावे, खटिया क उठाने। अबहीं आएन हम दुपहरे 12-1 बजे। और जैसे खाए पी के लेटन, वैसे बुढ़िया अलार्म लगाइस गोहरावे का। इनसे पहुड़ा भारू कइ दीस हमार। आएन उठ के, तो भतार काटो हजार काम गिनावती हैं, हमका कोयर काटे का है, ई करे का है, ऊ करे का है। देश का पहाड़ा हमका पढ़ावे लागी। का हम यही घर में सब कमवा करे का, बहरहूँ करी, घरहूँ करी? हमार तो कौनो गिनती नाहीं ना। अब दखिनाही बताए दीस तुमका कि मशीनिया कोरिया गए हैं ललका बहिनी। यस बुढ़िया भतार काटी तोहरे ऊपर फूली कि कुछ पूछा ना। यस गुरूर किही तोहरे ऊपर बूढ़ा भतार काटा कि यस जान पड़त रहा कि तू हाड़ का पहाड़ टेल डावती है आए के। अब देख लेना आए के, आराम से पहुड़ के आधा लगावत जा, एको कोयर कटा नाहीं ना। अब का करी हम, कटे चाही ना कटे? का हम ठेका लेहे ही कोयर काटे का? कटे चाही बरे जाए। तो इतना का ऐंठत यहाँ ललकनौ, हाँ? हम बहरवा करत ही, दखिनाहो घर करती हैं, तू बैठ के का खाबू? तू कइ ना सकतू एका सब कमवा? अब काहे करी बड़की जिज्जी, हम ना करबै, कुछु ना करब। दखिनाहो के जब से बियाह होई के आवा, मान के जियवर बूढ़ा देहे यहाँ दखिनाहो का। अबहीं 2 दिन के बात ये है, तू घरे ना रही हो, कहूँ गई रही हो, और साड़ी बेचे वाला आवा रहा है, 2500 के साड़ी लेहे हैं दखिनाहो के ताई बूढ़ा। अब बताए ना तुहूँ से, दखिनाहो के ताई लेती हैं 2000, 2500, 3000 के साड़ी, और मान के जेवर देहे हैं। वही कुल काम करें घर के, घरहूँ बहरहूँ। हम काहे करी, जो हमें कुछ देती नहीं ना। हमका तो ना कहीं, ले ललकी 500 के सड़िया ले ले, 200 के ले ले, 250 के ले ले। बुढ़िया भतार काटी सांस ना ली, का काम एक साथी बाटी बूढ़ा। और जेका देती हैं उठाए उठाए, उहे करे। ई बतावा ललका, बूढ़ा का तू ही के नाय देहे हैं, हमहू के नाय देहे हैं एको चिरकुट? 10 साल होई गए आवत जात, 10 साल होई गए आवत जात, दुई साड़ी देहे हैं बूढ़ा। 10 साल में दुइये साड़ी हम जानी, तो वो कितने के देहे रही? एक ठोर 200 के रही, एक ठोर 150 के रही, और काहे लायक साड़ी नाय रही। ओका पहिने में हमरे शरम लागत रही, कैसे पहिनी? लेकिन तोहरी ना हम काम करब नाय बंद केहेन, न लड़ेन बूढ़ा से, पूछ लिहू जाए के बूढ़ा से। ओका हम ना जानी बड़की जिज्जी, तुमका देहे हुए या ना देहे हुए, तू लड़े हुआ या ना लड़े हुआ, हम कुछु ना जानित। और हमका ना देइहैं तो हम बर्दाश्त ना करबै। हम बताए दिया तही बड़की जिज्जी, तू बीच में ना परी हमरे। अबहीं 2 महीना भवा दखिनाहो के बियाह भए। सात ठोर साड़ी देहे रही चढ़ाव मा दखिनाहो का। हमका का दी, हमरे बियाह में पाँच साड़ी गई रही चढ़ाव मा। वो कत्थू लायक साड़ी नाई रही, 400-400, 500-500 के साड़ी लेके हमें दे रही पाँच ठवर। और दखिनाहो का 2500 का तो ई लेबे भई, और बियाह में 4000, 5000, 6000, 7000 का साड़ी देहे हैं उनका। बतावा, हम ई ना देख पाऊ। बियाह में तो कौनो जतन संतोष कैले हैं, जाए दिया। लेकिन फिर वैसे करती हैं बूढ़ा, महंगी महंगी उनकी ताई लेती हैं घुघुटाहो की ताई। अब हम बर्दाश्त ना करबै, अब पानी सर से ऊपर होइगा। देखत यह बहिनी, इनका ललकनौ के केस पटैती करती हैं। बतावा बहिनी, अब बियाहवा में हमको तो सस्ती दे रही हैं, हम कुछ ना बोलेन हैं। और हमका तीने ठौर बहिनी दे रही बूढ़ा चढ़ाव मा, और इनका ललकनौ का पाँच ठौर दे रही हैं। तौनो पे अबहिन हम सबर करत चली आएन, बूढ़े के बोलेन नाय कुछु। लेकिन ललकनौ, जब तू लड़ती है, दखिनाहो को महंगी महंगी देती है जवन, बियाह में हम कुछु नाय बोलेन, जाए दिया, बियाह के बात ही आए, हमका नाय देहे तो नाय देहे, केहू के तो दिए। लेकिन बतावा, 2500 के साड़ी लइ लेहे हैं दखिनाहो के ताई, एको बार बुढ़िया भतार काटी सांस नाय लिहिस हमसे। आज तू बताऊ ललकनौ तो हम जानत ही, अबहिन तू ना सांस लिहो, लेकिन बहुत होइगा। बियाह में दिही तो दिही, अब जवन दियती हैं महंगी महंगी, अब ना सबर करब हमहू। दखिनाहो के ताई लियती हैं महंगी, 2500 के तो चाहे हमरी ताई 1500 के लिए, लेकिन लिए हमरी ताई, तब है पटरी खाए नहीं, अब पटरी ना खाए। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, ये बतिया हम कहत ही। ई बुढ़िया बहुत अति कइ दिया बड़की जिज्जी, राम दे कहत ही। यस दुई आँख करती आई बुढ़िया कि हम का बताई। बिना इनका बूढ़ा भतार काटो के सबक सिखाए चले ना, नहीं तो ऐसे बड़की जिज्जी, चाहे हम तो देबे भाई जौन दी, अबहीं 2500 का दी, फिर 3000 का दी, फिर 4000 का, फिर 5000 का, उनकी ताई सब लाई ले दे दई हैं, और अपने सब का कुछ न दई हैं। ऐसे सबर ना करा बड़की जिज्जी, बहुत सबर कइली ही उनके। अब के सबर करता है रे ललकी, हाँ? जो जनबे न भैन हम, बुढ़िया ऐसे करती है, तो का करी बताओ? यही के ताई बूढ़ा नाय बताई तोसे। वो तो हमहू न जानित। हमका भेज दी बूढ़ा, जा तो चाची बलावती हैं। हम चली गए न सुने। ई तो कहा हम हुआँ रुकेन नाय, तुरंतै लौटेन हुआँ से। अरे बड़की जिज्जी, जैसे घरा पहुँचेन, अरे काव देखत ही, यस साड़ी देखी जाती है उलट पलट के, बूढ़ा घुघटाहो देखत रही कि हम काव बताई। और घुघटाहो खाली देखत रही, कुछ नाय बोलत रही। अब काव बताई बड़की जिज्जी तुमसे हम, वह महंगी महंगी साड़ी जौन रही, वह साड़ी उठाए उठाए बुढ़ियो कहाँ ई पसंदिया है तुमका दखिनहा? ई पसंदिया है? बतावा, हमका कहियो नाहीं कहिस बुढ़िया भतार काटी, एतना दिन होइगा कि महंगी साड़ी लाओ, ललकी को दइ दी। कबो सपने में न सोचे होए झरकुसही बुढ़िया। अरे ललका, तुहूँ को नाहीं सोचे है, हमहू को नाहीं सोचे है, सिर्फ कामे के सथुआ बाय बुढ़िया बस। मोटकी ई कइला, ललकी ई कइला, ओका कर, ओका कर, मावन काम भतार काटी अढ़ाए रहे दिन भर। अब देखिहैं बूढ़ा, जवन दुई आँख करती हैं भतार काटो। हाँ भैया बहिनी हरो, ई वीडियो यहीं खतम करत ही। एकर भाग 2 मिले आप सबका, ओका जरूर देखत जाया उ वीडियो, बूढ़ा से धमाकेदार झगड़ा। हाँ भैया बहिनी हरो, एकर भाग 2 जरूर देखत जाया, बूढ़ा से धमाकेदार झगड़ा होए ओमा। हमार बूढ़ा दुई खान करती हैं जौन। तब तक के ताईं बाय बाय, भाग 2 में मिलबे, बूढ़ा से धमाकेदार झगड़ा देखत जाया जरूर। प्यार दुलार दे, आशीर्वाद दे आप सबही।